काका, ए काका। का भैया? ला मिठाई खा पहले। केस मिठाई भैया ई? अरे काका, तुमका पता ही नहीं आई बे। का भाई? अरे राजू, आज हम नई स्कॉर्पियो ले। नई स्कॉर्पियो लिया है? और का? अच्छा। यही खुशी में सबके मिठाई देता है। और एक एक ठुआ ना है। हाँ। डब्बा डब्बा लेके आई है। अच्छा, चलो ठीक है, और जा। का? जाई और सबके दे दे। जा, जा। बतावा, पटीदार सरवा स्कॉर्पियो नई ले ले है। चल सही, आज हमहू नई स्कॉर्पियो निकलवाइब, चाहे जैसे हो सके। क्या बात है सर? हे पांड़े, पांड़े। का, का, का? कब ही सोता का? यस, बहुत हड़बड़ान है, आराम करत रहे। भैया, हम थोड़ खेत बेचवइया है, केहू ग्राहक बा? खेत बेचवइया है? हाँ भैया। कौन मुसीबत आए काका? अरे भैया, मुसीबत बारे में जिन पूछा है। हाँ। हमरे पट्टीदरवा नई स्कॉर्पियो लेहेस। तो हमें कौन मुसीबत? देखत है? हाँ। 1 किलो के डब्बा के मिठाई लेके आए के हमका देहेस। तो का भा, ओसी का दिक्कत बा आपके? हमहू स्कॉर्पियो लेब भैया। तोहू लेबा? हाँ। खेत बेच के लेबा का? हाँ भैया, 1 बीघा खेत हम बेच के नई स्कॉर्पियो लेब। और तोहरे केतना खेत हो काका? हमरे एक ही बीघा खेत बा भैया। एक ही बीघा बा, ओका बेच के स्कॉर्पियो ले लेबा? और का, एक पट्टीदार, एक पट्टीदार दूबर होत हैं। अच्छा, तो का खेतवो बेच के स्कॉर्पियो ले लेबा, तो ओकर बराबरी कर लेबा पट्टीदारवा के? अरे राजू, हमहू नई स्कॉर्पियो ले लेब, ओकरे बराबर ना हो जाब? बराबर हो जाबा। और का? अच्छा, का तोरे पट्टीदारवा खेत बेच के ले रहा स्कॉर्पियो? नाही, पट्टीदरवा के सब कमात हैं भैया। और पट्टीदारवा तोहरे कम से कम 5 बीघा खेत बा। हाँ, ई तो सही है। तब तू ओसी माइनस ना हो जाबा, ओकर बराबरी कै ले जाबा। उ तोसी ज्यादा ओकरे खेत बा, बढ़िया घर दुआर बनवाए बा, स्कॉर्पियो बढ़िया पोर्चे में खड़ी करे, और तू कहाँ खड़ी करबा, चेहटा में, बरसात में? नहीं, बतिया सही कहत है भैया। बराबरी कै ले जाबा। और तोहरे लड़के का खाइए पीहे राजू? ये बड़ी अच्छी बात कही यार। कहाँ से? अब ओकर 1 बीघा खेत बेचे, स्कॉर्पियो ले लेबा तू, किस्ता पे लेबा ना? अरे राजू, उसी पैसो कमाब ना हम। पैसो कमाबा, तोहरे पिए हिन भेरे के होए। अब लड़कियन कहाँ खियउबे, पहिरउबे, कहाँ से पढ़उबे, लिखउबे, का करबा? ओसी जौन कमाबा, इतना ना स्कॉर्पियो से कमाइबे, जौन कमाबा, पीबे खाली। तोका साँझो के खी पियहू के चाही। बात तो सही है। तू स्कॉर्पियो खरीदता, पट्टीदार के बराबरी करता है। तू दिन भर लफंगई करा, टहरा, यहाँ चौराहा, वहीं चौराहा, तोहार पट्टीदार का करत है? उनके जय लड़कियाँ हैं, कुल कमात हैं। तोहरे तोहूँ पियत है, तोहार लड़कियों पियत हैं। पट्टीदार के बराबरी इतना ही होत काका हो। कर्म करा, मेहनत करा, पैसे कमा, तब बराबरी करा। बात तो सही। नहीं भैया, सही कहत है पांड़े सही कहत है। हमरे आजा पुरखा पुरनिया हो, 1 बीघा खेत सम्हारे सम्हारे चला गए। हाँ, ओ ना बेचेन ना? ओ ना बेचेन। हाँ, अब तू बेचत हा, ओ चाहतेन तो ना स्कॉर्पियो ले लेतेन। नहीं पांड़े महाराज, बात हम समझ गए। हाँ। बहुत सही बात बतावत हा। समझ गए ना? एक्कौ धूर खेत हमहू ना खरीद पाए है। खरीद नहीं पाए हा, बेच कैसे देबा? अब हमहू कमाब तबे स्कॉर्पियो लेब। हाँ, तू अगर माल खेत बेच के स्कॉर्पियो ले लेता है, और तोहार लड़के का बेच के स्कॉर्पियो लेइहीं? बात तो सही है। नहीं, बात समझ गए पांड़े भैया। समझ गए? हमरे समझ में आई भैया। जा चोमार मिठाई का देहे बा, जरन जिन केरा बराबरी केरा, कर्म कइ के ओकर बराबरी केरा काका। जाना? चलो। और खेतवो ले तो तोहार गाहकी नहीं, हम ही ले ली, लेकिन खेतवो जिन बेचे। ठीक बा? चला ठीक, पलागी। जय। खेत बेच के बराबरी करते हैं पट्टीदारे के।